अरे ललका, अरे बाप रे, कौनी वन निकरिउ भाई? अरे बड़े जने, इहे जाइत है नैहरे घरी घंटा के लिए। हमरे बम्बई वाली बहिन आई ही, वहीं से मिले जाइत है। अच्छा, नैहरे जाए क है, तब इतना गजब का बनी ठनी है भाई। आज तो बिल्कुल बिजली गिराए रही हो। बहुत लार टपकत है तहार। चलो अब घरा तब बताइत है हम तहार। अरे नाही यार, कतनो बनी ठनी है, लेकिन तोहरे में थोड़े लगी हैं। चलो, पालिसी ना मारो, बस इतना में जान लियो। अरे तो अकेले जात हो, कैसे जाबू आखिर में, इतना दूरी है? का कही बड़े जने, दुपहरिया तो होइ गए, लेकिन कौनो साधन वाधन नाई मिला है। अरे कहती तो बेचारी छोड़ आई, घाम में परेशान होई। दिया है ना जा रहो झिनकू बप्पा, एक बात तू जान लियो, बहुत तोहरे चर्बी चढ़ा है। हम्मे जो कहूँ लेके जाए के होत है, त तहार गोड़ पिराई, हाथ पिराई, उखई परबो, तू मरे लगबो, धंसई लगबो। और दूसरे के ले जाए के नहीं, तोहरे बहुत छरछरी बरा है। अरे बड़की जिज्जी, ई का तोहरे दोनों जने सलाह मशविरा करत हो? अरे नाही ललका बहिनी, तुहू जस बाटिउ। ई कहन कि लइके जाओ, छोड़ आओ, तो का कहत हो, मने कैसा लइके जाई, हमार भय लागत है वह। अरे बड़की जिज्जी, जेठो का एक महीना हुअत है। बड़के बप्पा, हम्मे आगे बैठाई लो साइकिल में चदरा बांध के। हे सही कहती तो छोड़ आई यार, एक महीना जेठे को तो एक महीना तो तनी भर खेल कूद ले दियो। नहीं, नहीं, एक महीना तो खेल कूद लियो, एक महीना हमें हरदी प्याज तुम्हें पियावे के पड़ी। हरदी प्याज कहाँ यार? कौन हम चोटान हई? अरे तो अबहीं तू लइके गइबे कहाँ किहो है? नाही, नाही, बड़े जने रहाई दियो। सुखे भैया चौराहो बाटे, फोन करे ना, तो कहिन ना यही चौराहो बाटी, ले चली तो छोड़ आई थे। देखा तो भैया, अब तो हमारे देह भर सुलुक गए। हम ना ले जाई ठीक रहा, लेकिन सारे सुखवा लेके जात है, बर्दाश्त नहीं है अब। अच्छा हे जिज्जी, चली नहीं तो बड़ी ना बियर होई जाई, हमार बहिनी जी हमें अगोरते होइहैं। नहीं, नहीं, ठीक है, जाओ बहिनी। बड़की अम्मा, नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो। सास मोरे बस में, ससुर मोरे बस में, सास मोरे बस में, ससुर मोरे बस में, बलमा नाही बस में, जाऊं सरकस में, बलमा नाही बस में, जाऊं सरकस में। अरे सुखाइन, हाई हो? हाँ बड़े जने, हाँ, इहे बाटी, खाना वाना बनाइत है। अरे बड़े जने, आज कैसे हमरे दुआरा दिखाई पड़ गयो? अरे आए रहन सुखे के बोलावे, जाए के रहा गौरा चौकी, तो एक ठो नौतो वैसे करे के रहा, सोचन सुखे के ले ली, देर सबेर होई जाए कि आना। हे बड़े जने, वो तो गए हैं विधायक जी हियाँ, पड़रिया घटवा कहिया पुलिया उलिया बने के लिए प्रस्ताव दिए गए हैं। तनी फोनवा कइके पूछ लियो, देखो कहाँ पहुँचे हैं, मने विधायक जी यहाँ रही हैं कि और कहूँ आगे बढ़ गए। आजकल भाई बड़े बड़े ऊँचे जगह जाता है सुखे भैया, पूछो कहाँ पहुँचे हैं। हाँ चंपा, बताओ। बतावे क हम्मा ई है, तू हौ कहाँ? अरे यार, ये विधायक जी यहाँ बैठा ही, जानत हू जब आई थे तो जल्दी विधायक जी जाए नाहीं देते, तब ये उनके रूम में बैठा ही। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, बैठा रहो। विधायक जी यहाँ बैठा है, बड़े जने हुए। नहीं, नहीं, ठीक है, बैठा रहें, विधायक जी अकेले बैठा रहें। और, अरे जानियो नाहीं सुखाइन, आज ललका गई है अपने नैहरे, तो बेचारी पैदल गई है, रात होइ जाई, का कही, हमें तो बड़ा चिंता है। तनी पूछती, वनहू से पूछ ले, पहुँची नाहीं पहुँची, कुछ साधन वाधन पाए रही, नाहीं पाए रही। अरे, हम तो जानी नाहीं पाएन तनिको भर। अब ना बतइबे की। अच्छा रुको, पूछी तो फोन कइके। अरे आग लागे जाए, जवन टोन लगाए ही कि काव कहा है। हाँ चंपा, बोलो। हाँ जिज्जी, गोड़ धरी थे। खुश रहो बहिनी, खुश रहो। और बताओ, कैसे फोन कियो? अरे जिज्जी, ये सुनन है बहिनी कि नैहरे गई हो, ई घामवा में पैदरे गई है, तब ये हमें टेंशन रहा कि काजनी साधन धन पायु कि नाहीं पायु, ऐसे गई ज्यादातर तबीयत खराब होइ जाए, तो वो एक ठो आफत। अरे चंपा बहिनी, भगवान भला करे, सुखे भैया कहिया जैसे मने देखिन तैसे कहिन चलो भौजी पहुँचाई देई, नाहीं तो बहिनी पैदरे आवे के परत, जरत मरत वही घमवा महिया। चलो ठीक भा हमार जिज्जी, कहाँ है अपना? हे चंपा बहिनी, वही ओसरवा में बिछाए दियन है, पंखा लगाए दियन है, कहेन कि भैया जूड़ होई तब चला जायो। चलो ठीक है जिज्जी, अच्छा ये हमहू काम वाम करत रहन। जगिहैं जभी तब कहि दिहो कि आवे लगिहैं तो नूरा मिंट लियाइहैं जिज्जी। ठीक है चंपा बहिनी, कहि दिया, ठीक है। अरे का भाई, कहाँ है विधायक जी? यहाँ हैं कि ललका के साथे हैं? हैं कहाँ भाई? हम तो सोचेन ना हुए तो चली पूड़ी उड़ी कहूँ खाए आई। नाहीं, ऐसा है बड़े जने, 13 दिन बाद आए, यही पुड़िया खाई जाओ। आवे दियो तब बताई, वही लागे वरना हम। अरे गुस्साओ ना, गुस्साओ ना, जियरे हुए चला गए हुइहैं। अरे सुखे कोनो नवा काम थोड़ा हुए, अक्सर आवा जावा करत हैं, मदद कीन करत हैं मेहरारून का। तो आवे दियो, अब की मदद करे लायक वन्हे छोड़ब नाई हम। हथवा गोड़वा तूर के बैठाए देब, वही लागे हमरो नाव चंपा है। हम ऐसन पैसा नाई है, हाँ। बहुत सरऊ हमरे घरे लगावत रहे, मिल गया अब की मौका हमहू का।